अरे अम्मा, आज तो बहुत कस के ठंडी है दादा। ओ, दतवा दतवा कट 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 बोलत है अम्मा, बहुत जाड़ लागत है अम्मा। बहुत ठंडी है। अरे वह पछुआ डोल गवा रहा कल्हिया, यही से ठंडिया बढ़ गवा। बहुत ठंडी लागत है, गर्रत है कुली है, तब तो हम कहें लाव बार के तनी ताप लेई। अय अम्मा, ठंडियो के दिना बड़ा बेकार होत है। हाँ, नहीं तो वल्ली रहेन तू झूठे हमें गोहराए दिहियो, रजाई मइहाँ सोवा करतेन, तै ठंडी ना लागत, अब तुहूँ गोहराए दिहियो। अरे मोटकनो नहीं कै, कै बजे भर सोवा करबो? 12 बजे भर सोवा करबो? 6 बजत ही, इनके भी सोवे देइ चाही ठंडिया मइहाँ। ठंडी तोहरे बड़ा ठंडी लागत है और कोई के ठंडी लागत है? अरे अम्मा, तभी ठंडी हम का करबे करी, अतना कस के ठंडी है। अब ठंडी लाग जाए तब और का हुए बताओ? यही पछलहरा उठ के का करे रही, मुनियरे है, देखत है अभी कोपे अजोर भबे नहीं करा है। अरे मेहरारू बिटिया घर के लक्ष्मी हुए, मेहरारू बिटियन का सौकेरे सोए उठा जात है। हाँ, 4:30 बजे, 4 बजे उठ पड़े मेहरारू बिटिया, अपन घर के काम धंधा करें, झाड़ू पोछा करें, बर्तन चौका करें, जौन काम है घर के काम टहल करें। ये सोवे नाय 12 बजे भर। मेहरारू घर के लक्ष्मी हो, मेहरारू बिटिया सोवा नाय जात है। काम धंधा कर लो, खाना पानी बनाए लियो, खाए लियो, सास ससुर का खवाए पियाए दियो, ओकरे बाद में टाइम रहा तो फिर दोपहरिया तनी सोए जावा करो, ओकर कौन बात है, लेकिन टाइम से उठा जात है। अरे अम्मा, रोज तो सौकेरहिन उठिन परत रहेन, अब आज तनी हमार तबियतवा नाय ठीक रहा, जाड़ लागत रहा, यही सनी हाली नाय उठत रहेन, तो तू गोहरावे लागे। अभी देखो टोला मोहल्ला में सबके पल्ला फाटक बंद है, तू ही जौन कौरा बार के तापत ही। हाँ, नहीं तब ही जाड़ा पाला मइहाँ क्या जानी का करे, उठ परत ही सौकेरे, ना अपना सोवत ही और ना हमें सोवे दियत ही। अरे मोटकनो नहीं कै, तोहर केतकई नींद भवा अभी नाई पूरा होत है, आय? मने बताओ, अतना बड़ा रात होत है, इनके अभी अखिए नाई खुलत है सोवे के आगे। अब हम तो सझइने सोई जाइत हन एक नींद, ओकरे बाद में जब राती में आँख खुल गए तो पूरा रात हम सोई नाई सकत, हमें नींदे नाई परत है। ताका करत हन, ताका करत हन कि कब बिहान होए, कब उठ के चली कौरा कलसी बारी। और यही मेहरारू बिटियन के यहाँ गोहरावा करो, पल्ला पीटा करो, लेकिन रजाई ओढ़े वल्ली रहिहैं, कौनो उठिहैं नाय कि तनी सोए के उठ परे हाली, काम धंधा कर लिए, मुर्गा बोले लागत हैं, लेकिन ये मेहरारू नाय उठत ही। जब सूर्य देवता महाराज ऊपर चढ़ अइहैं, घाम निकल आए पूरे शरीर में, तब ये मेहरारू उठिहैं अंगराए अंगराए के। आय अम्मा, अभी के उठत है यही जुनिया, अभी कोई उठतो नाय है। हाँ, झूठे जाड़ा पाला में है गोहराए देत हो। अब ठंडी लाग जाए तब, अब तो टोपियो नाय है। अब टोपी अपना लगाए पहले रहती, ओढ़ के बैठ जाती पहिर के। हम का करी, हमें टोपियो तो ना है के लगा ले, ना स्वेटर है को लाई देती हो। पुरान पुरान रहा तो धोए डाले ना करिया, झुराबो नाय करा आज। अब का करी, ठंडी में से गुर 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 करी थन जाड़ के मारे। हाँ, नहीं तो अपना तो ओढ़े पहिरे बैठी रही है, हमें जाड़ा में यहाँ ऐसे काम धंधा करे के हैं, पठाई दिहे, जाओ ये काम करो, जाओ वो काम करो। यह देखो मोटकनौ, हियाँ तपता बारे तापत ही। हमें 4 बजे गोहराए दिहिन कि जाओ गन्ना काटे। हम 4 बजे से हुआँ खेते में गन्ना काटित है, और हियाँ ये तपता बारे तापत ही, जड़ान ही, हमरे जाड़ वाड़ नाय लागत है मनौ। ना हमें टोपी दिहिन, ना स्वेटर दिहिन, ना जैकेट दिहिन। 4 बजे राती के खरियत दिहिन कि जाओ गन्ना काट के आओ हाली। अरे बाप रे बाप, ई तो चमेलिया के बप्पा गन्नवा काट के आई गए। हाय रे बाप। मोटकनौ नहीं के, चार गैलरा गन्ना काट आने, जाओ पूरा दिन भर छील्यो। हरामजादौ नहीं के, हमें 4 बजे उठाए कहिन जाओ गन्ना काट के आओ। हियाँ घरे बैठी कौरा बारे तापत ही, इनके जाड़ लागे, हमरे कहूँ जाड़ लागत है? हमें खेद दिहे हैं बासिन मुँहे 4 बजे राती के रे। काट आए हैं, आज जाओ दिन भर छील्यो, वराई नाय हाली। का रे मोटकी, ई हमरे लड़कवा गए हैं 4 बजे तक खेत दूसरा गन्ना काटे गई हैं। अब तो हियाँ कौरा बारे तापत ही सा, और ना हमें लड़का के टोपी दिहिसी, ना जैकेट दिहिसी, ना स्वेटर दिहिसी, वैसे खरियत दिहिसी 4 बजे राती के, ठंडी नाय लागत है रे मोटकी? अरे अम्मा, हम भुलाए गयन जाए के हैं खेतवा कइहाँ। हम सोचन ना कि अब जाबे छील लेबे तो हम भुलाइन गयन। अरे चमेली बप्पा तो बड़े जल्दी काट के लौटी आया हो। अरे चार गैलरा गन्ना का करे काटे आया, हम तो कुछ छील पाइबे भला? यक्के गैलरा में 3 दिन छीलित हन तो चार गैलरा हमें कितना दिन लाग जाई छीलत? मोटकनौ नहीं के, जब 4 बजे राती के गोहरावे लगबो कि जाओ गन्ना काटो, जाओ गन्ना काटो, तब और का करबे? चार गैलरा काट के धान अब छीलो, जितना दिन मना कहे उतना दिन, हमें गोहरायो ना हाली। हाँ, नहीं तो जाड़े पाले में यहाँ सोवे नाई देती हो, रजाई उठाए के गोहरावे लगे हैं, चलो गन्ना काटे, जाओ गन्ना काटे, हियाँ अपना घरे बैठ के कौरा तपी हैं। जा मोटकी, हुआँ गन्ना वन्ना छील के लेके आओ, नहीं कोई दूसर छील ली, हमन का कैसे मेहनत खराब हो जाई। कब्बे से नाई खेते में अगोरित हन कि मोटकी आवे, बताई दी कि कवन कवन गैलरवा हम काटेन है। अब ये खेते में नाई देखाई परी ही, हम भाग गएन, हमें ड्यूटी जाए के देर होत है, हम जाइत है नहाए खाए, हमें ड्यूटी जाए के है। बैठी रहो तू, तापो जाओ हियरो अपन। अरे कोई छील न लिए हमरो दादा, का करी, गन्ना के बड़ी परेशानी है, गेड़ वेड़ मिलते नाई हाली, एक पाए गोहराएन है कि जाओ हाली काट दो, छील लेबे। जाओ वही चकरोट के आर पार उसे काट आन है, चार गैलरा लाग है, कोई नाई छीली तोहार, सबे आपन आपन छीलत है, जाओ हाली छील के लाओ। अरे अम्मा, तनी 5 ठो रुपया दे देतिउ, जाई बिस्कुट ले होतेन, और चाह बोर बोर खाए लेई, तनी पेटवा में है दम होई जाए, तब जाई गन्नवा छीले, ने हमरे दमे न लागे तो गन्नवा कहाँ छील पइबे? मोटकनो नहीं के पैसा कहाँ है? जाओ इसे चाय खाली पी लियो, जाओ गन्ना छील के लाओ, पैसा हमरे नाई है। अरे अम्मा, झूठे काहे बोलत ही पैसा नाई है? अबहीं कलिया पेंशनिया उठाए लेके आई ही, कहाँ चला गवा तहार कुलिहे? दई दो 5 रुपया, जाई पार्ले बिस्कुट ले आई, खाई ली चाह बोर के, जाई गन्नवा छील लाई। ई मोटकनी के आँख होई कि बटन होई दादा, ई कौने मटक में देख लेस कि पेंशनिया लेके आयन है। अच्छा तो जा, चाय बना तो लेके हम जाए थे दुकानी पर से लेके आए थे बिस्कुट, ते खाए ले तब जाए, बिना खाए ले तो तू डलबाओ ना ठैना से नी। अरे तब और का अम्मा, बिना खाए कहाँ जांगर लागी? जब तक तनी कुछ खाए न लेबे, पेट में हमरे जंगर ना हो जाए, तब कैसे हम चल पेबे, ना जा पेबे हम वैसे। अरे बनवारी भैया, आओ तनी सेक लेव, हथवा गर्रत है, काहे खड़ा हो, आओ सेक लेव तनी भर। अरे नाही अम्मा, सेकब नाई, हमें दियर होत है, जाई नहाई ली, अब खाना वाना खाई ली, होइगा हुए तो जाई ड्यूटी, हमें ड्यूटी जाए दियर होत है। अच्छा जाओ भैया, जाओ नहा धो और का। जाई देखी चाय वाय होइगा हो तो ले आई, पी ली यहीं कौरक बैठ के, बूढ़ा अम्मा जाती बिस्कुट लावे और चाहे बोर बोर खाए या खाए जाई तब जाई गन्ना छीले। चमेलिया, ओ चमेलिया, चमेलिया रे, देख लियो, अबहीं एक्को मिला नाय उठी ही, पल्ला फाटक सब बंद है। बताओ, सुबियर होई गवा, सबके घरे चौका बर्तन होई गवा, अभी हमरे घरे झाड़ू बहाड़ू कुछु नाय लागा है, सब रजाई के नीचे सोई रही हैं, अभी कोई नाय उठी ही। हमें गन्ना छीले जाए के है, अब हम बताओ, सबका हम 1 घंटा गोहराई तब उठिहैं अंगराए अंगराए के, तब चौका बर्तन करिहैं, तो हमें एक कुल्ला चाय बनाए के दिहैं, हम कब जाबे गन्ना छीले? अरे काव कही, हमरे घर के रीत रिवाज बड़ा बेकार है। हाली उठत नाई ही, मेहरारू बिटिये सब वैसे वल्ली रहत ही। अब हमार बूढ़ा हमें तो सोवे नाई देती, 4 बजे जगाए के बैठाई देती। अब ये बिटिये पतोह है और सब वल्ली रहत ही, और कोई के नहीं उठाइए नाई ही एक्को जनी। अरे चमेलिया, ओ चमेलिया, मर गईस रे, कहाँ इस नाई बोलत हिस? सोवे नाई दियत ही। का हुए अम्मा, का करे गोहरावत ही यही जुनिया? सोवे नाई देत ही जाड़ा पाला में यहाँ। अरे मने ई कई बजत ही? 6:30 बज गई, तहार सभी आँख नाई खुलत है। अभी तू नाई सोए के उठ पाई, वहाँ रजाई के नीचे नसिन नाई उठ पावत ही हो। चाय पानी बनी कि ना बनी? हमें खेते जाए के रहत है कि घरे ही बैठी रहे के रहत है? बताओ, आओ सबे कहाँ, ये भी नाई उठी ही कोई? अरे अम्मा, तुहैं तो हमहिन खाली देखाई थन, अभी कोई नाई उठा है, चिल्लाए लागत ही जुनिया से नी। हम जाए थन वड़के वल्ला, हम नाई उठे उठब। अब फूलमतिया कहाँ गई रे? फूलमतिया नाई उठी अभी? बताओ हाल, अतना जून होइगा, अभी एक्को बिटिये नाई उठी ही सोई सोई के, और दुल्हनियो नाई उठी अभी। अरे अम्मा, तू का चिल्लात हो, का खोपड़ी खराब करे हो? अभी जब भाभी नाई उठी सोई के, तो हमें सबका का चिल्लात हो? पहले भाभी उठे तबे तो हमें सबे उठबे। अरे बहिनी, कौनो जरूरी है कि मैं उठे तब तू उठाओ? तुहे आने घरे जाए के है, जवन उतीरा सिखबो वह तो तोहरे कामे आई। जाओ बाहर टार चौका लगाए लो, बर्तन माज लो। अब भाभी तोहार अब्बे नहाए गई हैं, उठ जाए तो गोहरावे नहाए लिए, तो आज चाय तरे बाहर है, चाय पानी हुए, अब हम हाली पीली जाए खेते, गन्ना छीले जाए के हमें। हम ही जून टहल वहल करे नाई जाबे कौनो काम करे, जाड़ा में जाड़ा लागत है वैसे, हम ना जाबे कौनो काम करे। जब भाभी के दो करे काम, हम काम करे ना जाबे, हम जाते वल्ले। अरे फूलमतिया, ए फूलमतिया, अरे कहाँ इस रे? हिया रे हिया, इनके कुल के आँख नाई खुलत है, सोए के नाई उठ पावत ही। का हुए अम्मा, का करे गोहरावत ही जून? अरे तनी जून बियर हुए, चिल्लाए लागत ही सुबेरे सुबेरे। अरे 6:30 बज गई, अभी तुहे सुबियर नाई भवा है, कब तक सोइबो? जाओ ऐसे बाहर टोरो, बर्तन उर्तन माजो और चाय पानी बनाओ हाली। अम्मा, हमार 10 महान हमार पढ़ाई है, हमार पेपर होए वाला है, हम ना काम धंधा कर पइबे। यक्के करब कि तो पढ़ाई लियो कि तो कमावे कराए लियो। यही चौका बर्तन मा रोजे रोज मैं बझाए बझाए रखती, पढ़े नाई देती, तब काबो फेल काहे होई गयू? अरे हाँ रे फूलमतिया, हम तो भुलाइन गएन, तोर पेपर है। अच्छा जा तै पढ़ ले, रहे दे, ई कइ ले आपन, रहे दे, जा पढ़ ले तै, ना कर कुछ कौनो काम धंधा। को है अम्मा, ई दीदी ना करिहे तो हम अकेले कुल काम कइ लेबै? हमहू कुछ नाई काम करबै, हम जैसे ओढ़ के वल्ले, हमरे ठंडी लागत है। अरे वो दुलहिनिया, दुलहिनिया, बताओ हाल। अरे पतोहिया नाई कहती सौकेरे उठ परी तो बिटियवन का का उठाई? ई नाई कहती ला हम सौकेरे उठ परी, बिटियन के यहाँ जगाए देई, सब काम धंधा हाली हाली कइ लेई, खेते पाते सबका जाए के रहत है, तभी यहाँ उपसरी रहत ही। अब हमरे सबके जमाना रहा, मजाल का है कि सास कब्बो जगाए दिए, 4 बजे रात के उठ के बैठ जात रहेन, जान नाई पावत रहेन घर के कि कब ये सोए के उठी ही। अब बताओ, ये पतोहे जौन अब कहीं, अब तो चिल्लान करो उनके मुड़वारी खड़ी, इनके काने भनक जाते ही नाई, उठते ही नाई ही सोए के। जौलिक अम्मा भाभी कहें गोहरा थी तौलिक हम भाग जाई, हाली से रजाई नीचे सोए जाई। हमहू जाई थन, हाली से रजाई नीचे बैठ के पढ़े लागब, हमहू नाई कौनो काम धंधा करब। का हुआ सासू अम्मा, सोए नाई दियत थी, अभी सुबियर नाई भवा है, उजियर नाई भवा, चिल्लाए लागी यही जून से नी। अरे मने जुनिया देख लियो कवन जून हुअत है, 7 बजे वाली ही, तुहें अभी सोवे बाकी परा है, केतना सोइबो? रतिया भर पहरा लगावत रही, नाई सोए पाए रहा, या जुनिया सोवे जात ही। तब का करी पछलहरे उठ के, ना हमरे साल है, ना हमरे स्वेटर है, ना टोपी है, कही थन लाए दिया तब कहती हमरे पैसा नाई है, तो पछलहरे उठ के का करी जड़वा मइहाँ, हमरे कुछ है, हमरे नाई है। अरे जब हमरे साल स्वेटर टोपी नाई है तो हम तुहे कत्ती कहाँ लाए देई? हमें तो ठंडी लागत है, पछलहरे उठ के सब काम करी थन, आ हमार रोजे पेट झरत है, और हमरे ना है तो हम तुहे कहाँ से लाए के देई? जाओ जल्दी से नी एक कप चाय बनाए दियो, हम पी ली जाए खेते, हमें दिया होते गन्ना छेले गई हैं। अरे सासू अम्मा, अभी चौका बर्तन भबे नहीं करे, चाहवा कहाँ से बनाए दी? अभी तहार बिटिया सोई सोई उठबे नहीं करे नहीं, तो हम चाहवा कहाँ से बनाए दी? जाओ गोहराओ, चौका बर्तन करिए तो चाय बनैबे हम। तू तो हमरे बिटियन के परेशानी नाई सोचत ही। एक बिटिया का हमरे पेपर होए वाला है, उ नाई काम धंधा करत ही, ओकर हाई स्कूल में है ही। एक बिटिया के ठंडी लागत है कहत ही, तो बताओ हम का करी, कौन मेर करी? बूढ़ा महतारी हो, तोहरे बिटियवन के ठंडी लागत है, हमरे नहीं ठंडी लागत है? हम का लोहे के बन के आयन है? हमहू नाई करब काम, ये तो ओढ़ के वल्ला है, हमरे गदहरा नाई रोवैया है, जेकरे है करैया ते करो जाओ। देख लेव बहिनी, ये पतोह हुए हमार, देख लेव केतना ये जवाब करत ही। तू हमरे बिटियन के पीछे परेशान रहा करो, हमार बिटिया तोहरे पीछे परेशान है, तोहरे बिटियन के पीछे परेशान रहो। जब बिटियन के गोहरा तो कहें भाभी नाई उठी सोए के भी, और जब तू का गोहरा तो कहें कि तोहर बिटिया भी नाई सोए उठी। हम सबका यही करी, आधा घंटा से ही चिल्लाई थन, अब कोई के काने भनक नाई आवत है। हम जाथन खेते वैसे, जाओ मना हो चाय बनायो, मना हो पियो खाओ, मना ना पियो खाओ, जाओ सो। हाँ, हम जाई थन सोई। जब चौका बर्तन तहार बिटिया करी है तो हम चाय बनाए, मैं तो ना बनैबे हमहू। चली बहिनी खेते गन्ना छीले जाए थन, वहीं एक ठो बैठ के गन्ना चुहि लेबे। हाँ बहिनी, का करी, पतोहे हमार नाई करत ही, ना हमार बिटियवे करत ही, तो हम का करबे करी? हमार बूढ़ा पुरनिया ही, सुबेरहिन सुबेरहिन जगाए दियत ही, अब कब्बो अपने बूढ़ा से जवाब नाई करेन है, तब का करी? जाए थन बहिनी गन्ना छीले, अपने सब बना हुई बनाई है, मना हो वैसे रही है, हम का करी? ये तो गन्ना वन्ना चुहि लेबे खेते में, और का करी?